नया साल निचकाइ गे बा सरवा, पैसा एक्कौ नाइ बे। माल दू दू ठो बाटिन, केका केका काउ काउ देई, कुछ समझ में नाइ आवत सरवा। बड़ा टेंशन बा सरवा। सरवा नया साल आइ गे, एक्कौ फूटी कौड़ी नाइ, बतावा कैसे सरवा काउ करी, कुछ समझ में नाइ आवत है। लेकिन एक बात बा, रानी बिदे सारे हम कुछ भी कइ सकी थे, चोरी कइ सकी थे। मनई जात रही मार के पैसे छोल ले सारे के नया साल मनावे बिदे। रानी बिदे जान दइ दी। चलत हई सारे, काउ बताई, समस्या बहुत भारी बा सरवा, काउ बताई, समझ में नाई आवत बा। काल एक चड्ढी लिया रहे सरवा पहिरे बिदे, लागत वो चड्ढी, चलत हई सारे के वापस कइ सारे रानी नया साल मनाउब। एक दोस्त बाटे, उहे पैसे मांगब, दइ दे, दइ दे, ना है सारे जवन काल चड्ढी लिया रहे तो बटबै की ही, उहे सारे के वापस कइ के रानी गिफ्ट भिजवाइ दे। नया साल मुबारक हो जानू। जमत है कि नहीं आए? चलते आज रानी के लगे वीडियो कॉल लगाई यार। उठावा यार। Happy new year. अरे तो आज मिलबू उलबू कि नहीं आए? ए आवा यार, बहुत मन कहा दिया। काउ लियाए? एकाई जहाँ टाफी लियाए रे, इतकी 1 किलो गुड़ लियावत है तो। हाँ यार। आवा। का तो आज छोटका भैया ताकी झाकी लेत है। अच्छा, चला ठीक बा, आवत है। चली देखी अलुइये परी ओरी बा कि नाय, ओकरे आलू नाय बा, का किलो अलुइयो ले जाई यार, सलोनी फलोनी खाई। का करबा आलू? काहे के? का किलो अंडा ले जाता ना? यार शाकाहारी आए। हाँ। और हैप्पी निहुर। निहुर जाए जहिए मार ले। ए, सोचत रहे भाई हम बहुत दिन सूखा पड़ा रहा। वह हमहू सोचत रहे रे हरियरवाई ले। का हो, बहुत दिन बाद याद किए भाई, कैसे ना? का करी भाई, जानत है नया साल आइ गए। नया साल तो है, जानत है। अब तुसे पड़ोसी है ना है, भी साथ देबे। ऐसी आखिर कहब। बताओ का समस्या बा? उहे नया साल आइ गए रहा। हाँ। उहे सोचत रहे रानी के का ठे गिफ्ट दे दे। अच्छा, ये समस्या बा। इहे दिक्कत है। एक काम करते हैं ना, हमार कुकुर की पिल्ला बियान बा, वो गिफ्ट हम दे देते हैं। हमें पाई तो अपने माई बाबू भुला जाइए। हाँ। पिल्ला पाई जाए तब तो हमहू भुला जाए। अरे, यह सही क्या था। तब यार हमरे लगे तो यहाँ जहर खाए के पैसे ना आवे यार कसम से। तो तू कैसे देबा अपने रानी के? वह तो कहते ये आलू ले जात रहे, सोचे रहे 1 किलो गुड़ ले जाए। सलोनी और रस उहे पीहे। हाँ, ये दिया वाली इनरी ले दे दे, क्या बनता है? ठीक है, यह बात है क्या? इनरी पैक कर भिजवाई दे गिफ्ट में। गिफ्ट में हो जाए काम। हाँ, सही याद करे कुछ दिन तक नया साल मीठा हो जाए। तो बता दिया जाए, मुँह से खा जाए। हाँ, चला ठीक, चला देखा। चला ठीक। भाई, याद है, जने पैसे मांगब, नया साल आवत बा। रतिया अन्हरिया में रहल ना अजोरिया, कैसे धराई गया निरहू। गइला का हो डहरिया भुलाई, कैसे धराई गया निरहू। कहली पहिलही तोहसे मनलू नाही बतिया, जबरी घरवा बोलाई के दिहलू हमके कुटवाई, जबरी घरवा खींचे यार कस के। हाँ, ला, ला, ला। का हो? जब यार तबही नाहीं तोहर मौसम बन जात है। पीबे का? अरे राहत पिए ना, वहाँ मार अरे यार, खाए। सब ना, ये गजड़िया। गजड़िया लागत है। ला अच्छा, ला मारा। कस खींचे। ए, तेरी यार, की बुढ़ा बस मेरा। बस। दा रहा है, चुपचाप जेब में फोन से। रहे दा, लो। कितना विदाई है हो? बहुत दिन बाद देखात है। का करी भाई, मौसम बनत ना रहा, आज मौसम बन गया, हम कहे आज चला चली रहे मिले आए। ले, तब ना, जब ना तबे इनकर मौसम बन जात है हो। किस मौसम बनत है? भाई यार, नया साल आ जाता ने। हाँ। उहे रानी गिफ्ट दे के रहा। ओहो, गिफ्ट दे आई हन हो। नया साल में भाई सब भाई देत है। का करबे गिफ्ट? तुम्हें हम कहे चली दोस्तान से पैसे कौड़ी रहा ना रहे, मांगे आई दो चार। यार, नया साल रहा, हम कहे तोहरे से लगा चला चली के जान कुछ पैसे मिल जाए, उहे रानी गिफ्ट वो दे के रहा। का करबे यार गिफ्ट? हाँ। हमहीं सबके दे देता है। ओकर सोढ़िया उजर गया है। का बा? बन जाए, ई के है? कैसे बन जाए? इनका बतावा हो, कैसे बन जाए? देखा, तोहई न देव गिफ्ट, तुसे धन्य है। का बा? तोसी से हाथ जोड़त ही। हैं। बल्कि नए साल के दिन सारे मोबाइल स्विच ऑफ कर दिया। काहे के? स्विच ऑफ कर, वहीं चलब सोढ़ी के लगे तारब चम्मारी को लड़ब। अरे यार, स्विच ऑफ कर देबे त कैसे फोनवा आए तब? बल्कि संतोष रहे, जब पैसे कौड़ी नहीं आवे त का करब? सही है कहत है। कहत है दाई देने का सुनते ही नहीं है, कैसे हैं बे? जे हमरे फोन ओन लगाउबो करे ना, हैं? जहाँ पर वही फोनवा मरा जाए। मर जाई है? और क्या? तो ठीक है बे। जात ही हम। जा। Happy new year. Happy new year ना, हैप्पी न्यू ईयर। अच्छा, हैप्पी न्यू ईयर। हाँ। कैसन लाग हमार वीडियो? अगर अच्छा लाग हो तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी और कमेंट करे ना भुलाई। एक मिनट। बुलावा। हमारा नए साल में आप लोग को खुश करने के लिए हमारा एक शायरी है। सुनावा शायरी है। शायरी है, आपको कोई दे ना सका उपहार। वाह, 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 वाह। और नए साल में होगा सबका देखुआ। वाह, वाह, वाह। नए वर्ष की आप सभी को हार्दिक शुभकामनाएं। और जितना जने रड़ुआ है कि देखत रहे, इस साल में सबको देखुआरी आए, शादी हो, हाँ, शादी हो जाए। और फिर मिलेंगे किसी नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।